अरे हमरे हाथ मा लंबी लंबी लठिया, कि लंबी लंबी लठिया, कि भैंसी के झांवरी ऊंची है भैया, भैंसी के झांवरी ऊंच। बैठो। दादा रे दादा, ए भैया, अब भैंसिया कहाँ चली गई हो? अरे, अरे भैंसी तो देखाते नहीं है भैया। अरे दादा, वो भैंस वह देखान, एक ठो गाय देखान, और बाकी हमार भैंसी कहाँ चली गई? गैवा जनो हमरे आए पेर पेरी है। चलो, चलो, चाहे जहाँ चलो, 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 हम लेट नहीं करबे। काका, काका, भैया। काका, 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 ई तिला गठिया का लिहा हो रखावे के? का भैया, तिला गठिया आई गए? तिला गठिया का लिहा हो, ई का रखावे के? तिलमा अभी ठूठी नाई है हमरे। ठूठी नाई कही थे, कही थे तिला गठिया का लिहा हो रखावे के? का कहो भैया, ते ऊंचे सुनी थे। कही तो है कि तिला गठिया का लिहा हो रखावे के? अरे भैया, तिला हमरा ही हुआ है। तोहरे हुआ है। हाँ भैया। दूसरे का ही रखावत हो। और हाल चाल सुनाओ भैया। और हाल चाल सब ठीक है। हियाँ का और का ई का करत हो भैया? ई कुछ नहीं करी था। का कहो भैया? हम कहन हाँ। कि अट्ठिर का करत हो? भैंसी चराई थे, भैंसी। कहाँ देखात हो नहीं है भैंसी, तू कहाँ चरावत हो? का कहो भैया? कही तक कहाँ है भैंसी है? अरे भैंसे कहूँ चरत होइहैं यार, भैया यार, चरत होइहैं भैंसे। तू कहा तो भैंसी चराई थे। का? अब महतो लोग का जानत रहन हाँ। कि उज्जर धोती पहिरत हैं। हाँ। तो तू लाल धोती पहिरे लागे हो। लाल धोती पहिरी थे भैया, लाल धोती पहिरी थे। तू का पंडित होई गया? लाल धोती पहिरी थे, मंतर लई लीन है। अच्छा। हाँ, मंतर लई लीन है हम। का? अरे ऊ कुर्ता। अरे तो हम कहूँ बुढ़ाई गन है हो। तू टी शर्ट पहिरत हो। हाँ, तो हम लौंडा है ना बहिन। लौंडा हो लागत है, स्टाइल बहुत मारे लगे भैया। आय? बताई। बताई? बताई ना, बताई। का बताई दे हो? का? ओ भैया, बताओ, बताओ। गौनई सुन के रहे। का होइगा? गौनई सुन के रहे। बिरहा सुन के रहन, बिरहा। का बियान है भैया? बिरहा सुन के रहन। बियान नहीं है, बिरहा सुन के रहन। अच्छा, बिरहा सुनबे रहे हो। हाँ। हाँ, तो बिरहा सुनी, हाँ? हाँ। अच्छा। तो हमारी एक बानी खराब है। बताओ। हमार बानी ई खराब है हाँ। कि हम कोनो पुरान बिरहा नहीं सुनाई थे। हाँ। हम जुरते बनाई थे हाँ। और जुरते सुनाई थे। हाँ। तो सुनाओ। तो वहर बैठो भैया, तो वहरे हमहू बैठी। तो वैसने आओ। हाँ, चलो। बैठी, बैठी। तो बैठी जावा जाए फिर। लाठी देखत हो हमार? अरे बाप। भैंसियन के गोड़ तो बहुत तेज लागत। का तोहरे मार के देखाई? नहीं, हमरे ना मारो, पहले हमें गौनईवा सुनाओ, देखी। आसानी में पाकर ही है। अरे हमरे हाथ मा लंबी लंबी लठिया, कि लंबी लंबी लठिया, कि भैंसी के झांवरी ऊंची है भैया, भैंसी के झांवरी ऊंच। बैठो। बैठ गया। का जाने लागी है गौनैया? ई तो ट्रेलर आए। अच्छा। हाँ, पिक्चर चालू होई। अब सुनावे जात है। हाँ, सुनैबे। सुनाई दियो, सुनाई दो, जो खुश होई जाए। तो सुनो भैया। सुनाओ। ई गौनई न सुने होई। अब न सुनी हो, आज हाँ। सुनो। सुनाई दियो। अरे खलवा खलवा की भैंसी चराई भैया। हाँ। अरे खलवा खलवा हम भैंसी चराई। हाँ। अरे ऊंचवा लगावा है धान हे भैया। हाँ, बड़ा बढ़िया हैं? गाना है। अरे ऊंचवा लगावा धान और डेहरी मा हमरे गोहूँ चाउर है। का समझो? कहे है, ऊँचवा लगावा धान, डेहरी में हमरे गोहूँ और चाउर है। हाँ, अब डेहरी मा हमरे गोहूँ चाउर है। लागे है भैया खेतवा मा भिंडी। लागी है। हाँ, अब तू ना गाओ ने मार दे लाठी। भिंडी। और बताई? और महतिन हमरे रोटिया बनावई। महतिन? हाँ, अरे महतिन हमरे रोटिया बनावई। अरे वहमा घीवा है, लाग है भैया। वाह। अरे भैया, हमरे तो रोटी की याद होइगा। खाई के? हाँ, भूख लाग गए भैया, अब हम चलित है। तो सुनाई दे यार चुटकुलवा और कौनो। आए? ये चुटकुलवा और कौनो सुनाई दियो। तो पहले भैंसी हाँक लाई। हाँ। तो भैया, भैंसिया हाँक लाई। तो हाँक लाओ। आए? हाँक लाओ। अरे यार, भैंसी हाँके जाइत है। तो भैंसिया कही तो जाओ हाँक लाओ। मैं गिल्ला आई सुबेरे तोहरे घरे। का होइगा, गोबर नाहीं बहायो है? गिल्ला आई तोहरे घरे। हाँ भैया, जाइत है हाँक लाई। हाँक लाई भैया भैंसी। भैंसी से बड़ा जीव परेशान है। अरे हमार भैंसी। भैया, भैया, हियाँ आओ। हाँ भैया, बताओ। महतो का देखत रहो, गौनई सुनावत रहे। ये बहिर वहिर नाहीं है। हाँ। ये बने बहिर है। अब्बे आवत है, अब्बे इनके मुराही देखियो कि अब बहिर है कि नाहीं। आवत है, अब्बे देखियो। भैंसी तो भैया मिली गई, हम तो जाना था भैंसिए न मिली है। ओहो। अब्बे मुरहवा देखाई थी। अब्बे देखियो। अब्बे देखियो। अब्बे देखियो। अब्बे देखियो। का कहा था भैया? कहन है हाँ। कि चला जाए महतीन का बकावा जाए कुछ। अच्छा। हाँ। अच्छा, तू महतीन का बकई हो? हैं? तू कहाँ जाने हो? अरे दादा, हैं? अरे दादा, हैं? दादा, ये दादा। अतरी मुराही है तेरे सबके? तू महतीन बकई हो हमरे? हम तो जानते हैं तू नाहीं सुनत हो। का कहो भैया? हम तो जानते हैं तू नाहीं। No, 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 no. भैया? का कहेगा भैया? चैनल श्याम फिल्म हाउस में। और अगर अभी तक आपने हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया जल्द से जल्द सब्सक्राइब कर लें, ताकि हमारे